सोनुआ, कल तोर पारी रहा, आज हमार पारी हवै, तोर फोड़ के हम खड़ा कर देबा। अरे सारे, कल्लौ जीत रहल, आजो जीतब। चल खेल, तब न पता चले। चल मार, पहले तू मार। मार दे, मार दे। अरे सरवा, हर बेरी मार देता हो, हम हार जाबे का यार? अरे राजा, हमार तो 15 पिट्टू बन गया, अब कैसे हरही? राजा। अब देख तोके कैसे हराई। अरे भैया रे। अरे भाई। ए चचा, ए चचा। का बा रे बकचोदवा, कैसन हाफत है? तोहरे लड़का का हथियारवा गिर गया। हथियार? कैसन हथियार? कोनो हथियार रखे रहा का? ए चचा, तोहरे लड़का का सपवा खड़ा ही ना होए। 10 साल मदारी रहा, का जना को सांप खड़ा ना होए। ए चचा, तोहरे लड़का का सामानवा ही ना खड़ा होए। भगना के लड़का मार देस, तोहरे लड़का का अंडा भाई फूट गया। हाँ, चचा। का कहत रे, चल त। चलो, चल। चल, चल। चलो। चल, चल। चल, चल। जल्दी, जल्दी चलो, चचा। देखा चचा, ये ईंटवा, ये खेलत रहे, ये गेंदवा, ये तो मारे सा। हुआ कहाँ बा रे? अरे चचा। का हेरत है तैं? चचा, हेरत है, सोनू का अंडवा ही गिरा है। चुप सारे, सोनुआ कहाँ बा? वो तो चचा का घरे। चल, चल, चल। चल जल्दी से। अरे चचा। आज उनके मारे बिना छोड़ब ना। मार मार के अंडा फोड़ दे, अरे बाप रे। अब हमरे बाप के वंश कैसे आगे बढ़े हो? अरे भैया रे। अरे भाई रे। अब तो हमार सदियों न होए भैया। एक के जौन माले रहे, वो छोड़ के भगाए जाए भैया। अरे सरवा कहाँ मार दे तो? अरे मैया रे। देखा चचा, देखा चचा, देखा अरे, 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 रुक, चुप, चुप, चुप। का बा बाबा? अरे बाबू, फलनवा के लड़कवा हमरे अंडवा मारे बाबू। कौन फलनवा, कौन फलनवा? तोके बताओ ना लिया पूरे भैया। अरे, ई तो का कहते, तो ई बैठ त। हम जाते सरऊ जा, तो ई बैठ, तो जाए मत। ए, जा, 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 तू जा, हमें के देखत ही ना। देखत रहो तो। हम जा सरऊ का मारा बाज इनकर हवा खराब हो जाए। हमारे केंडवा दूसर लगाए दो। हाँ, सार के मार देब त उनकर का बताई। रोशना, अरे रोशना, रोशना, अरे रोशना। कौनो साँड़ उड़ाई के का यार, बड़ा तुर नरियाता। अरे रोशना, तो लड़का हमरे लड़का के मार देहेस। मार देहेस त का करी, इतना चिल्लाबे? चुप, ओकर मार देहेस, अंडा फूट गया। त ते बकचोद है का जो दूसर अंडा देवा? सारे उ अंडा नहीं है, अंडा। कुछ नहीं जानी। अब आप बेल के सरऊ एक लाठी नेनुआ फूल के मरा जाबा। तो लड़का जरूर कुछ गलती करो है, समझे? हम कुछ नहीं जानी। हम हमार पेल लाठी मर जाबा, नहीं हम जाई तक हमें लड़का का अंडा सही सारे, तो लड़का गलती करे बा। तो लड़का ऐसा है ही बा, तबे ओकर अंडा फुटा बा। चुप सारे, हमार लड़का ऐसा नहीं बा, तो लड़का ऐसा बा। ओका फिर फूटे। तोर फाड़ दे बाबा। अब हम मारब एक लप्पा ना, जब मुर्गी अस टटुआत है, एकदम सोझे होई जाबे। चुप सारे, तू सब पकड़ी नहीं समरा तो हमके का मरबे रे? पकड़ी का देखा थे, मैं तोके का पता हमार कहाँ तक पहुँचबा? कहाँ तक पहुँचबा रे? कहाँ तक पहुँचबा तू? जीएम, एसडीएम सब जाना थे हमके। हमार हाउ उखाड़ ले जीएम, एसडीएम, समझे? कैसे तै मेरे पावर के बारे में कहे तै? तो कैसे कहे हमरे पावर के बारे में? जाना थे मेरे पावर के बारे में? तो मेरे पावर हाँ, तो दुनिया हमारा कुल दतवा नीचे गिर जाए। अब हाँ लठिया पेल दे, पुज्जर हो जाओ। अरे बुढ़ाई के चट्टी भर में हाँ काला जाता। तो हूँ लगा था कहीं टेढ़े टेढ़े चल बे है का? आय? कैसन रे? तो ये उलट में ना मारा बाबा, मार दे रे, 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 हमारी अरे चच्चो, ऐसे का बतिया था? चला कल पंचायत में फैसला होए। तोके देख ले। बहुत देख ले, हाँ, चल पंचायत में। जैसे काम वही फरियौटा होए। पेल दे लाठी बेटा, जाबा। छोड़ यार, अब मार दी सारे। चला जा, बताई देत हई। पिराता बेटवा? बाऊ, तन्नी तन्नी आराम होता बाऊ। तन्नी तन्नी आराम बा? आवे दे मुखिया जी के, तब बताई के नहीं लोग के। सावधान, होशियार, हमारे गांव के महान चूतिया, महान मुखिया पधार रहे हैं। हमारे गांव के लोगों को देखो, कितना गिर गए हैं। अरे सरपंच जी, तोहार पैंटवा गिर गवा, पहले ओके तो उठाई ले। कहो बाबू, इन फैसला कइले ही जे अपन पैंट ना संभाल पावता। चुप, पहले आगे देख का होता। अरे सारे, तैं कुर्सिया काहे टालिए? अरे मुखिया जी, हमसे तो साफ कर दी, कुल माटी लगा रहा। तोरे चक्कर में आज तक एको फैसला नहीं कर पाए। आज अगर ये एको फैसला ना बना, तोके बनाई बधब। बैठा मुखिया जी, बैठा। हाँ, तो तूने बतावा का परेशानी बा? मुखिया जी, एकर लड़िका अंडा फोड़ दे बा। अरे बड़ा बकचोद है, 7 रुपया का अंडा मिले, लिया के दे दे। मुखिया जी, उ अंडा नहीं। हाँ। हमरे लड़िका के अंडा फोड़ दे बा। देख ला, रोवता, देख ला, अब तक पिरात आटे। रे मुखिया जी, तो मैटर बड़ा गंभीर बा, तोहसे होई पाए कि नहीं? चुप सारे, हमेशा आगा काटत रहते। नाही मुखिया जी, हमार लड़िका तो खेले गया रहा, अब खेले में चार टुकड़ा होई के बा, ते में हमार कौन दोष बा? मुखिया जी, सरवा झूठ बोलता है, एकर लड़िका जान के मारे बा, जान के मारे बा। का रे बउआ, बताओ तो, जान के मारे सरवा, जैसे ही ये नहीं आई, वैसे एकर लड़िका नहीं आई। नाही मुखिया जी, का रे बउआ, देख ते खेलत रहे ना। अरे मुखिया जी, बात ऐसा बा, हम कहा कि देखा, हम सोनू तोके मारब, चार टुकड़ा हुई जाए। हम का जानी ईंटवा के डरे पे नहीं कि चार टुकड़ा हुई। मुखिया जी, एकर लड़िका जान के फोरे बा, जैसे ई नहीं आई, वैसे एकर बेटवा नहीं आई। नाही मुखिया जी, हमार लड़िका सिर्फ खेले ही गवा रहा। बात तो ठीक ही बा, इनकर नुकसान भवा। बतावा, का तू चाहत है? हम कुछ नहीं चाहित, हम ई चाहित है कि एकरे लड़िका का अंडा निकाल के हमरे लड़िका में लगवावा। बाबू, हम अपने अंडा ना देब। नहीं, नहीं, नहीं। हम ना देबे अपन नहीं, अंडा। नहीं बेटवा, नहीं। मुखिया जी, तू उनका अंडा देवाई दे, हम फेविक्विक से चिपकवाई दे। अरे, अंडा फेविक्विक से चिपके? हमके असली अंडा मुखिया जी, ओकरे बेटवा के निकलवा के लगवावा। का बउआ? हाँ। बहुत पिराता बा। बहुत पिराता है एकर अंडा। हम कुछ नहीं जानी, तो ओकर अंडा चाहे तो चाहे निकलवाए के। मुखिया जी समझाई ले है, ऐसा न होए। चुप रह, नहीं मार दे, तार आँखी निकल जाए। मुखिया के समझा ले, का दांत तोड़ देब। चुप रह, नहीं तो बस तोहार मार दे तुरंत तार तई पेट। चुप हो जो, नहीं तो मार के तो दाढ़ी तोड़ब दे। फोड़ दे मार के मार तार मुंह। मुखिया के समझावत है कि नहीं? हमार मुखिया जी समझा रहे हैं कि सारे का तरीक को तरीक को निकाल ले। अरे हमार बतिया। मार दे तार आँखी नहीं फूट जाए। मार दे टंगिया टूट जाए, हम नागिन डांस करे लगे बताई देत है। मार दे टंगरी टूट जाए तोर। अरे हमार मुखिया, हमार बतिया सुन। चुप! केतक मुखिया रे, मेहरारू से रोज लात खाते नहीं जानत है हम। इनके सरऊ के मार देबे, इनका टंगरी टूट जाए। चुप रह सरऊ, नहीं मार दे तार टांग टूट जाए। चुप रह, मार दे तो गोड़ टूट जाए, समझे कि नहीं? चुप सारे, हमारा औकात तो नहीं जानते वहाँ। तै हमारा औकात नहीं जानते, वहाँ जहाँ हम सोई थे ना, तकियवा के नीचवा 10,000 रुपया चुराई के रखे है। कहाँ रखे बाबू, कहाँ रखे है? आज देते साइकिलिया पंचरवा के बनवाए आई। तो 10,000 रखे है ना, हम जहाँ भैंसिया बांधी थे ना, वहाँ 1 लाख गाड़ के रखे आई। ए बाबू, काहे झूठ बोलते हो? वहाँ कल्याण पूरा खने में कुछो नहीं मिला। चुप सारे, तो का जनबे? जानत है तोर औकात कितनी बा, समझे? ज्यादा बोल मत। ज्यादा मत बोल, समझे? नहीं तो कलरवा पकड़ फेंक दे, समझे? जमीनिया में गाड़ दे तोके भा तुरंत है। नहीं, का करबे तई माँ? गाड़ कर जमीनी में। फलाने की, हाँ। का बात कर? का बात कर? चल, चल, सही यार, चल, हाँ, चला, चला। गाड़ दे। हाँ, मैं कहिया दबा फेंक। अरे? अरे, ओने कहाँ गए? कहाँ गए ना यार? ओने ऑर्केस्ट्रा देखे गए। हम लोग लड़त है आपस में, उन्ने सारे दुनो ऑर्केस्ट्रा देखे चल देन, फील्ड खेले चल देन। हाँ यार, यहाँ सारे बड़ा हरामी आदमी हैं, ऑर्केस्ट्रा देखे दुनो निकल गए, हमें लड़ाई देहन। लड़कन के चक्कर में झूठे लड़त है, ओने सारे फिर एक हो जाई, हम लोग लड़ के मरब। चला अपन काम करा जाए। हाँ, देखा था ऑर्केस्ट्रा देखे सारे निकल गए। हाँ, चला। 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 का हो मुखिया जी, फैसला वैसला भा? पंचायत करे चल देबे। हट साले, ना इतने ते पहले ही भाग देबे। जब तक तैं हमरे साथे रहबे, तब तक हम एको फैसला न कर पाउब। जा पहले मेहरारू के धोती पछारे, ओकरे बाद आया पंचायत करे।